अरे भाई, भाई, हाँ भाई, भैया, भैया, बोला, बोला, बोला भैया। अरे, भैया। कहाँ तक जाता है? भैया, बस यहाँ ही चलत रहे अगवा। भैया, अगवा तनी छोड़ दे। हमार सामने बेटा, उन्हें पता ना कहीं कहाँ बा। फोन कर, इधर अंदर का ना आवत है, पापा आवत है। और तेरे ना, तू चला बैठा भैया, आओ बैठा। बैठा, ये तो यार, तो आप भगवान भला करें तो शादी ब्याह हल्दी होए। हाँ, ठीक है भैया, शादी जरूर कराए, हम और कुछ कराए चाहिए। चला। भैया, रातों बगैर कहीं लफट हाँ, भैया, चला। जानता भैया? हाँ भैया। भैया, आपकी सुने यार, दुर्गा पूजा आपकी अपने गाँव में तगड़ा होए। अरे भैया, पता ना भाई, वो कब बता भैया, बीड़ी वाला तो भैया, ए भैया, ए भैया, बीड़ी वाला क्या? उतर भैया, उतर भैया, भैया। हाँ, हमार, ए! अरे भैया, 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 भैया। इलाज देता था, हाथ गोड़ तोड़वा दे। अरे भैया, भैया, तो अरे भाई, तो तुमने कहा ना लाया था। अरे यार, भैया। ना, ना, देखा था भाई। अरे झारा यार भैया, पहले माटी। इतना माटी लाग था भाई। हाँ। अरे यार, गोड़वा पिराता। चला, ए भाई, पहले बात सुन, जात कहाँ रहते हैं? भैया, हम जाते हैं डॉक्टर के यहाँ, यही गोलम दवाई लाओ को यार। ठीक है भैया, जा डॉक्टर के यहाँ, मैं खड़ा ही। और हाँ। पता चल, जा। काहे जा, चली ना पावत है चला, भाई। छोड़ देती भाई, का बताई? अब चला भाई। वो कह के कहाँ जात क्या? हाँ, कोई नहीं, चली। ये अच्छी बात। चला भाई। हम ऐसी अब सारे पैदल जाए इतनी दूरी। अरे सारे। हाँ भैया, उठा ली का? हाँ, दबा जो ने गोड़ा पे और चलता ही रहता बहुत, वो सारे मोल अरे डॉक्टर की दुकान बहुत दूर है, कहा तो उठा लिया भैया। भैया ना उठा बबू यार, माना करा। अरे यार भैया, कैसे ना अपने मानते हैं? अरे भैया यार, तू तो बड़ा गधू है यार। अरे भैया, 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 समझ ना रहा तू तो। अरे भैया, अरे, अरे, अरे सारे, जो बड़ा अरे भैया, आवा, आवा, जल्दी, जल्दी आवा यार। ओ भाई। अरे यार, कितना गधू है यार तू। अरे सारे, ये तोड़ दे। चल भाई, डॉक्टर के लगे, उधर ही, हाँ, चढ़ गया ऊपर। डॉक्टर का। अरे भैया, भैया, बहुत बड़ी भूल है। हम तो यार 18 साल के पुरान डॉक्टर है, कहाँ लागत है? साथ तेरे ऊपर भरोसा ना, ना। अरे, अरे, ना, आजकल के नशकिया होते हैं, देखिए, मोबाइल। देखिए भैया, भैया, बड़ा। भाई, देखा यार, तो वो फ्रैक्चर हो गया, भाई, देखा था। अरे, सारे। हाँ भैया, लो गरम पट्टी बांध लो, ठीक है? क्या बात, काम या, गरम पट्टी में डाल, ये, चला। चला, बैठा, भाई। बैठा, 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 कपड़ा पे। यही करा, बटोरा, बांध दी यार, तो पहले बताए यार, ई सब होत ना, हम वहीं बांध दी थी, हालांकि कभी ना कही। शायद देखा भूत प्रेत हियाँ लाग। भूत प्रेत की ऐसी तैसी, हम आयुर्वेदिक दवाई दी, जान ले। भूतो प्रेत हम ऐसे दवाई दे दे, भाग जाएंगे सारे। हाँ, शायद जिसते का जान था, शायद जिस डॉक्टर आए थे। अरे, डॉक्टर सही ना है, अगर ना सही हो जाए, बताया फिर। आयुर्वेदिक दवाई में बांधे ही। हाँ साहेब, बांध दे। आप क्या बस, बस भैया। 5-6 महीने में वापस होइए से वो ना करे। अरे करे, करे, उठा, उठा, चला तो छोड़ दे घर। चला भाई, छोड़ दे क्या? चला, लंगड़ा ना, आराम, आराम चला। अरे भाई, भाई, तो ये काका जी भाई, अरे, ये भौजी काका जी चली, रखते हैं। अरे, भौजी ये का कहती हैं? चली तो। अरे भौजी, ये का कहती है? दिन रातिया में। अरे गरमात है भैया, हम कहे चला, चली आई। अच्छा, हमें देखा चोट लाग गई भौजी, पंखा उंखा ना, ना घर में? नहीं भैया, तो है भैया, लुट ना, ना घर, हम कहे चली तनी सेवनिया में हवा ले आई। तू अच्छा। कैसी है? जा बे डॉक्टर की दवाई है। का भवा? चोट हमारे साथ बताइए था, गया आज गोड़ मुचुक गा। कैसे? ये ऐसे देखा। हाँ, चोटिया लाग गए। कैसे गिराए? मोटरसाइकिल लाए। मोटरसाइकिल लाए? मगर तोर मोटरसाइकिल हइये नाहीं। मांगे रहे पड़ोसिन के। का तो साइकिलिया से तो ना गिराए दे हैं? अब हमका का पता, बुढ़ापा आदमी। हाँ। कहाँ से हमका दिखाए? चला ठीक है, देखी कहाँ चोटिया लागी है। अरे भौजी, सही, सही है। ले भौजी, तू ले, पंखा लगावा पाई अपने से, ले, ले। पैसे का कमी हो तो हमको बताओ, हाँ? नहीं भगवती गारू, हमें पैसा ना चाहिए, छिनारा। ले, ले भौजी, सही कर, ले, ले आ, ले, ले आ। नंबर वंबर दिए अपन? नाही, हमें नंबर वंबर ना चाहिए, हरामी है। लाई ले तू। हाँ? लाई ले नंबर वा। नाही ले, आप पैसा पकड़ा। ना, ले ले, ले ले। नहीं, पैसा वैसा हम ना ले, ले जा। ले ले। अरे नहीं, नहीं ले। भैया, मैं आज में बवाल हो जाए। अरे होए भैया, भैया आ गए हैं, भैया देख ले भाई। तू यहाँ पैसा दे आए, हाँ? ले जा पैसा, आप ले जा। नंबर ले ले, अच्छे पैसा में बुता। आराम मिल जाएगा। हाँ? एक दाईं कहे तो समझ में ना आवत का? 10-15 हजार बा भौजी, ले रही है। हम एको ना लेबे, तू हियाँ चला जाए भगवती गाड़ू। एक ही ऐसी आई जाए भौजी। बहुत अबही खराब होइ जाए। कुछ ना खराब होई, ले भौजी, ले भौजी, भैया आज दिन बवाल हो जाए। हम कहते हम पैसा वैसा ना ली इतना, ये का हियाँ अरे भैया। भैया यार। ये हमका जो है ना उल्टा सीधा कहत रहा है। मारा। हाँ। पैसा कितना दे देंगे हमरे मेहरारू का? भैया। पैसा बा। का जानी कहाँ इनके गोड़े में का जानी का लाग गए। भैया, इतना पैसा ना, देसी पौवा पी लेला। ये भैया, एसी वेसी लगवा दे। ना। आ जा, जाओ, जाओ। जरूर, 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 इतना पैसा बाटे तो ले भी कर। तू हरामी हो जाता। अरे, एक मार, हाँ? भैया, गलती हो गई। हरामी हो जाता, हाँ? नहीं। हाँ? ना भैया, गलती हो गई। अरे, अरे, हम तो कहीं मारते नहीं है। अरे, हम तो जानी, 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 जानू कहा था, अरे, जानू कहा था। मारे का, मार, जानू कहा था, मार, जानू कहा था। जानी, पैसे ले पहले भाग उठ। एक पहले बांध। अरे, एक पहले उठावा। तू ये इतने पैसे ले आ। पैसा का करवा, पैसा? पैसे, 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 दारू पिया। वो भगवती गाड़ा भाग ली। अब बैठी जाओ के ज्यादा सारे नंबर दे दिया अपन। का कहा? का कहा? पैसवा ओका तलाक दे दे, हमें साथे रहा। हाँ? ओकरे लगे कम पैसा बा, देखा मेरे के बहुत पैसा बा, तू का एसी में रखब। एसी में नहीं, तू अपने दोना में रख। तू का नहीं एसी में रख ले। अब भाई तू हम मरवाई देब कि तो फालतू बोले ना। कैसे? बताई अब भाई जैसे मारे है। अब वो आए ना चाहिए, शादी कर ली, खत्म, मन भाग के। हमें तुम्हें मार के बहवाई दे, फालतू ना बोले। तू कहाँ, कहूँ पहले ही बता, का नैहर कहाँ बा? हमका इतना ही बता। नीले ड्रम के ख्वाब ना सुने है का? मार दे लौंडा, हाँ। ड्रम सुनते, नीला ड्रम सुनते, सारा जींस उनके ढीला हो जात। ओ, रुक जाइए, रुक जाइए। वीडियो कैसी लगी? अगर अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें। मिलते हैं अगले पार्ट में।